बनत है लंबरदार, 52 बीघा काट काट जात है बाथरूम लैट्रिन करे जंगली में। हाँ। भगवान आज एको आल औलाद देहे होतेन, तो काहे ई दिन सब देखे क होत? आय, भगवान एक बिटियो देहे हैं, और काव काव करे उ, बुढ़ाइ गए हम, गोरू देखी, खेते के देखी, अब ओका का बताई। ए बिट्टी, अरे कोरवा ओरवा नाय देहेसि, हमका एक लोटा पानी दइ दे। बैगन। रुका देखी, एक हमका गोलाई देत हाँ चार दिन से। टिंग टांग टूं टूं टांग। हाँ भाई, जय राम, जय राम, जय राम। अरे झुल्लुर काका बोलता है। खनवा अबे ना खाब, धई दे। कहत है, अरे लड़कवा कतौ हमका ढंग से बतावा भैया। हाँ, अरे हम पूरा जहाँ जहाँ सब घर दुआर सब उही करे, हमरे का करब, हमरे आल एक ठे बिटिया बा, न लड़किया है, के बा हमरे, बतावा, उही तो होए। अरे आज ना वो आवे, बियाने से रहे भैया हमरे खिए। बढ़िया, हाँ, शादी नंबर 1 के बताया। हाँ, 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 ठीक है। कहाँ? चल न पउबे? काहे? अरे भैया, नाही, एक का, घरा बताए दे कौने जगह बा, हम खुदे चला जाबे। हाँ, सगरवा देखत है। आज। सगरवा गगवा, हाँ, एक घर है, दहिने ओरिया। अच्छा, जैसे पार कर बाएं हथवा पे। ठीक, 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 हम पहुँच जाब। हाँ भैया, ठीक है, ठीक। अच्छा, जय राम जी। चला देखा, नहाए वहाए लेई, पहिले पानी दई लेई, ये धन के त पियाई देई, कोर डाई देई, बताई हम। पहिले रुका, पनिये पियाई देई, तब कोरवा डाली। बहुत समस्या बा, बुढ़ाई बहुत मनई खलत है। ससुर नलकौ ना दुहात है। अरे, अरे राम, अरे राम। अरे भाई, अरे भाई, बहुत समस्या बा। अरे राम, एक बाल्टी काढ़े में जान ले, हालत खराब होइ जात है। कान कैसे बिट्टी हमार पानी इतना पियावत है। अरे राम, अरे भाई, अरे भाई, बिटिया के बियाह कई देब, गोरू ओरू सब खदेड़ देब, अकेले बनाउब पोउब खाब। अरे राम, ले, अरे पी ले, शर्मा जिन, जानू, शर्मा जिन, हमका जानत है तू शर्मात हू जब हम लगावे और पानी पियावे आई थे। है ना, खाई ले, ठीक है। अरे भड़का जिन, अरे राम, आवा। पनिया पी ले। अरे चली नाही तो तोहरे सब चक्कर में कतौ चलौ जाएंगी हो। अरे बाबू, इतना धनवा उड़ात है। तेल पेरा के लइका नहीं तकते दे दे। आजकल बहुत चोरई फराद हैं। का बताई? मनई रात रात जाग के चोरौ देखत हैं। घरे ना रख पाएने का। दिन में सोवत हैं। यही माता रानी नवरत्नमो चलत है। लागत है अब की नवरातन में बिटिया के सेट हो जाए। ए बिट्टी, बिट्टी, ए मोनालिसा बिटिया। का बाबू? अरे एक लोटा पानी पियाई दे तनी, आज हम जाबे। पेरा के लइया हुई रख दे। अरे हाँ रे, हम तो भूल गए। रखू के ना ओका? हाँ, रखे। हमका एक लोटा पानी पियाई दे। अब हम ले आओ, खाई लेई, जाई। आज एक जगह बोलाए हैं, मखंचू बोलाए हैं, कतौ एक ही लड़किया बताए हैं। कहत है, जैसे हम लौट न पाइने, गइया लगाई के डेरिया पहुँचाई दो। ठीक है। ठीक है, जात है, मखनचू बोलाए रहनो नहीं, एक ही लड़किया बा। किस लड़का? अरे तोहरे सदिये चर्चा करे है। हाँ, तो जैसे गइया लगा के डेरिया भेज दो। ठीक। ठीक है, चली भैया, अब दू जने रहते तो ठीक रहत। ए भैया गाड़ी वाले, अरे गाड़ियो चली गई, पता ना साधन मिलत है कि ना। अरे भैया, बहुत घाम है, कौनो साधनवो ना चलत है। सगरवो डाक गए, स्कूलवो डाक गए, घरव कहे रहन बाएं हथवा बा कुछ दूरिये, हे इतना होय, दाहिने कहे रहन बाएं। हमका लागत ये या बड़की बखरिया, ट्रांसफार्मर के बगलिया बताए रहन। हाँ, अरे, अरे राम हो। यहाँ घामे भाई। और बाबू? और सब बढ़िया भैया। धनवा उनवा कैसे रोगान जात है? हाँ, फूटे वाला है, पानी ना बरसा। पनिया न बरसा तो ओका सींचे के पड़ेगा। हाँ, हाँ। हाँ? हाँ। कहाँ जगह ते में रोग कौनो लगा है? हाँ, हाँ, ललको। हाँ। हाँ। एक जने आवे कहे रहन, अबे ना कहन। हाँ, आवे कहे रहन, लड़का देखे के। हाँ। तोहरे बेटा में बियाह कराई दी। हाँ, हाँ। हाँ। वो सोचे रहे आज तुम देखा सेट हो जाता, ठीक रहा ना। ना, ना, आवैया है ना। अरे भैया। हाँ। काका, ई मामा के घर आ? हाँ। अच्छा, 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 अच्छा। अब जय राम जी। जय राम, जय राम। अरे, असल में कौनो साधनवो ना मिले ना, पैदरे चला आवत है। आवा, आवा, चला, चला भाई। हाँ, जय राम जी। और का हाल है? ठीक है। ठीक है। बाबा जय राम जी। और का होता है? बैठा, बैठा। और सब बढ़िया होत बा, हाँ। खेती बाड़ी देखा जात बा। असल में मखनचू हमका बताएन हाँ। कि चला जाए लड़के देख ले, हाँ। हाँ, ठीक है। वो चला गएन कतौ इमरजेंसी में। अच्छा। तो हम कहे चली और उनकरे पास दुई चक्का है, हाँ, हाँ, तो लिया आए कउतन। और का? तो अपने पास जानता बुढ़रिया मनई, पुरान मनई। हाँ, बुढ़ा। हम तो साइकिलो ना चलाए पाई। ना, ना। तो साधन के भरोसे रहे, हाँ। पैदल ही बाबा हम चला आवत है। भले है, भले है। तो लड़कवा कहाँ बा है आपके? स्कूल जा रहा है। अच्छा, पढ़ाई करता है। हाँ। हाँ। अरे भाई। आपके नात होए ना? हाँ, हाँ, नात या इनका लड़का है। अच्छा है भाई, मामा के, हाँ। हाँ, हाँ, हमार बेटवा है। अच्छा, अच्छा। हाँ। तो हम ही कहत रहे, हाँ। तो बियाहवा करेंगे अब की? कई देबै का? हाँ। लेन देन कई दे, हम कई देबै। तो का लेन देन है? अरे, ये जान लगे। बाबू बताइए हमरे। हाँ। जवन समय अनुसार चलत बा, चैन, अंगूठी, गाड़ी, ये चल दिया। नहीं, बात तो ठीक है। ई कितना खेत ओत होए आपके? खेत जान ला 25 बीघा से नीचे ना है। 25 बीघा? खेतवा वो है, जो तलबो आवत रही, तालाब वाला मिला हो ना? हाँ, हाँ, ये तलबो, हाँ, तलबो अपना ही है। अच्छा, अच्छा। हम मछली की है। अच्छा, मछली पालन। हाँ। नहीं, बताए हैं मखनचू कहें लंबरदार, वहाँ गाँव के लंबरदार हैं। लंबरदार था, रहबे की। हाँ, घर और बड़ा मेंटेन बनवाया है। अरे, मेन अकेले लड़कवा है ना? हाँ, हाँ, अकेले ही बैठो। हाँ। समय लेता ही है इतना दाई जो। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत लाग है। हाँ। गाड़िया वही जानता है, चार चक्का में गाड़ी दे दिए 70-80 लाख वाली। ये दू चक्का का औकात ना है। चलो। गाड़िया का ना ना बा, चार चक्का में भैया। ओडी, ओडी दे दे हैं और का? ई कमवो मो मनई से करावत है न कि? नहीं, पूरा मनई लागत है। अच्छा, मनई से। हाँ, नौकर चाकर है। हाँ। देखात ना है नौकर ओकर। अबे, अबे, छुट्टी पे गा। अच्छा, हाँ, अच्छा, खाना खाए। ई रोडवा सीधे निकल गया बजरिए कोरिया। हाँ, हाँ। हाँ, हाईवे पे। हाँ। तो हम ही कहत रहे, हाँ। लैट्रिन बाथरूम तो ना देखा। अरे यार, जंगल में हम भाग जावा करी। कहाँ लंबरदार, 52 बीघा काट काट जात है बाथरूम लैट्रिन करे जंगली में। कहत है बाबा, तो थोड़ा लेन देन में कम आवा। बहुत जने यार, कितना कम करौबिया? हाँ। हाँ, बहुत जने। हम कहत रहे जैसे एक आठ गाड़ी ले लेते, हाँ। दू चक्का में से बुलेट उलट होइए। ना, गाड़ी ना, भैया जानता है? हाँ। कम ढेर होइ गए। पहले 2 करोड़ गाड़ी मांगत रहे, तो कम करावत, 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 करावत इतना कम होइ गया, वैसे ज्यादा कम ना होइ पाओ। तो ई बात बतावा हमका, आप सब कौने दुनिया में हैं? आजकाल बतावा, लैट्रिन बाथरूम अगर केतनो निक घर दुआर बनाई ले, अगर लैट्रिन बाथरूम न रहे, तो मनई खुले में कैसे लागी? नहीं, हमें कहते जंगल है भैया, बहुत अच्छा लागत है। अरे जंगल है, हमारो बात समझा, जंगल उंगल केतनो रहे, लेकिन खुले उले में कहा ना है, खुले में शौचालय ना करें, समझे है नहीं? हाँ, हाँ। हम तो तोरे खिए बियाह करब ना। काहे भैया? तोरे खिए भाई सुविधा ना आया है, ना तू बाथरूम बनाया है, ना नहाउनी बनवाया है, कौनो चीज सुविधा तोरे खिए बा? तू लाख के लंबरदार हो। अरे भैया, लिया ही आओ जब। हाँ? तो नलको के लगा पर्दा उर्दा घेर दे भाई। इहे चीजिया ना हम अपने बिटिया के बियाहवा करे रहे हैं। हाँ। तय तमाम एक जगह और। हाँ। समझे जाया? हाँ। ओनहु ऐसे कहे हैं। कहेन बियाहवा जब होइ जाए, हाँ, तो हम पूरा व्यवस्था अपन गिरस्ती सब बना देब, लैट्रिन बाथरूम। हाँ। हाँ? हाँ। हम हुआं से नहीं चार दिन। हाँ। उ तो मखंजू बताएन कि लंबरदार मनई हैं, उनके सब चीज तो होबे करे। अब हमका का पता कितना लंबरदार है तू, तोहरे खाए के ना आया है। भैया, खाए होए के ना, नौकर लगा हमरे की, खाए वाली बात ना। नौकर लगा बाटे, हमका बतावा, मानत है। अब देखा, लैट्रिन बाथरूम तोहरे खिया है ना। हाँ। हम अपने बिटिया को वही जगह बियाह करब जहाँ लैट्रिन बाथरूम रही, समझता? आजकल देखत हा, शौचालय उचालय सब देखत हा, सरकार बनवाई देती है। आय? अरे, का कहत है? हम सही कहत ही। कहे तो बनवाओ, हम सिकंद में बियाह के पहले बनवा लेबे। नाही, जब बनवा लेबे, तबे बियाह करब हम। और हमरो बाबा शर्त है, हम एक बुलेट गाड़ी, एक ही अंगूठी, एक ही चैन, इतना देब, 50,000 नगद। ठीक है? ना, फिर इतने बियाह नहीं करब भाई। हाँ? हम तोहरे खिया यार खुदे बियाह न करब यार भैया। नहीं तो यार, ऐसे काहे कहत है? हम बिटिया के बियाह वही जगह करब जहाँ लैट्रिन बाथरूम पूरा सुविधा रही। तो तोहरे बिटिया के बियाह न होए फिर। कैसे ना होए? अब तोहरे हमका का मखंजू तो आए होते न, तो बहन उनका बताई हम। अब ऐसे थोड़ी के होत भैया, जानता है बाबा? हाँ। सही आग नहीं, खुले में बताओ, जंगले में जात हा तू, हाँ। अगर कीड़ा बेछी काट ले, का होए? तो का रात जाइए 12 बजे? अरे यार, ई बतावा, पतो वो तो का दिन में जाइए, अब जंगल जैसे घर के सामने आए, वह मनई जात है, बताओ बहन बिटिया है, में जा सकत हिन? तो हाँ, ये विचार का। हमार विचार है कि हम तोहरे खिए बियाह न करब। चलते हैं भैया, जयराम जी, ठीक है? हाँ भैया, जा, हाँ। जा, जा। अब एस भैया, बियाह, एस बियाह ना हम करबे न करब भैया बियाह। जा, बाबा, जा। जयराम जी, जब लैट्रिन बाथरूम बनवाए ला तबे बताया, ठीक है? हाँ, हाँ, जा। हाँ, बतावा, लेत हाँ चार चक्का, 80 लाख के गाड़ी, लैट्रिन बनवाए के पैसा ना आया है, बनत हाँ लंबरदार। हमार बिटिया कुंवारे मर जाए, हम वही जगह बियाह करब जहाँ लैट्रिन बाथरूम हर सुविधा रहे। बतावा, इसे तुम्हारा यहाँ जंगल देखावत है, लंबरदार बनत है। हे राम हो, बहुत घाम है, कौनो साधन में आवत है। भैया लोग, आप सभी को हमारी टीम की तरफ से नवरात्रि की बहुत सारी शुभकामना। माता रानी आपको हमेशा खुशहाल रखे। जय माता दी। जैसे ये वीडियो हम लोग जागरूकता के लिए बनाए हैं शौचालय के बारे में, तो वीडियो अच्छे लगे तो कमेंट और शेयर ज़रूर करना। हर घर में शौचालय ज़रूर होना चाहिए, क्योंकि हम लोग जेंट्स हैं, कहीं भी उठ सकते हैं, लेकिन घर के माताएं, बहनें जो हैं, वो लोग के लिए शौचालय बहुत ज़रूरी होता है। तो खुले में शौचालय न करें, ये आप लोग जागरूकता रखें ज़रूर। शौचालय छोटा ही बनवाएं, लेकिन शौचालय ज़रूर बनवाएं। जय माता दी। आप लोग नवरात्रि में एंजॉय करो।